नमस्कार दोस्तों, कैसे हैं आप लोग? हम आशा करते हैं कि आप लोग अच्छे ही होंगे और मस्त होंगे। तो दोस्तों, आप सभी लोगों का हमारे चैनल राजेश कार्टून वाले में एक बार फिर से स्वागत है आप सभी का और अभिनंदन है। लेकिन वीडियो शुरू करने से पहले दोस्तों, मैं आपसे यही कहना चाहता हूँ कि अभी तक आपने हमारे चैनल को अगर सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज इसे सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और शेयर कीजिए। Good morning, everybody. Good morning, sir. Good morning. आप सभी लोगों का हमारे इंटरव्यू रूम में स्वागत है। तो मन लगाकर इंटरव्यू देना, ताकि कुछ बन सको। और हाँ, हमारे यहाँ के नियम और कानून बहुत सख्त हैं। अगर कोई शरारत करेगा तो मुर्गा बनाएंगे। सर, मेरे लिए मटर पनीर बनवाना, क्योंकि हम मुर्गा नहीं खाते हैं। चुप, गधा कहीं का, नालायक। वॉचमैन, वॉचमैन, किधर गया तू? बाहर निकाल कर खड़ा कर। रहने दीजिए सर, वॉचमैन की कोई जरूरत नहीं है, हमारा पहले से ही खड़ा हुआ है। अबे गधे कहीं के, क्या खड़ा हुआ है? सर, हमारे दोनों कान, ताकि हम आपकी बात बहुत बारीकी से सुन सकें। मैं तुझे बाहर निकाल कर खड़ा करने की बात कर रहा था, नालायक कहीं का, ताकि तुझे मैं मुर्गा बना सकूं। सर जी, मुझे माफ कर दीजिए, मुझसे गलती हो गई। चलो ठीक है, अपने पिताजी का नाम बताओ। सर जी, मेरे पिताजी का नाम टकलुआ है। टकलुआ? ये कैसा नाम है? और तुम्हारा नाम क्या है? सर, मेरा नाम कलुआ है। और तुम्हारे भाई का क्या नाम है? सर जी, उसका नाम ढकेलुआ है। अबे, ये कैसा नाम है? टकलुआ, कलुआ, ढकेलुआ। चलो ठीक है, परंतु ये बताओ कि तुम आज ऑफिस देर से क्यों पहुंचे? सर, वो रमेश की अठन्नी गुम हो गई थी ना, इसलिए देर हो गई। चलो ठीक है, रमेश की अठन्नी गुम हो गई थी, तो तुम तो समय से आते। सर, जब तक वो नहीं आता, मैं कैसे आ सकता था? क्यों नहीं? तुम क्यों नहीं आ सकते थे? सर, वो इसलिए क्योंकि उसकी अठन्नी पर मैं ही पैर रख के खड़ा हुआ था। चुप कर, गधा कहीं का। हाँ, तो शुरू करते हैं। चिंटू, पहला सवाल आपसे है कि ये बताओ कि हमारा राष्ट्र पुष्प क्या है? सर जी, हमारा राष्ट्र पुष्प कमल है। हाँ, तो कल्लू, दूसरा सवाल आपसे है, भारत के वर्तमान प्रधानमंत्री कौन हैं? सर जी, वो भारत के प्रधानमंत्री श्री राबड़ी देवी हैं। चुप कर, नालायक कहीं का। हाँ, तो पिंकी, तीसरा सवाल आपसे है कि भारत का राष्ट्र पशु क्या है? सर जी, भारत का राष्ट्रीय पशु बाघ है। Very good Pinky, very good. हाँ, तो चिंटू, चौथा सवाल आपसे है, भारत का राष्ट्रीय फल क्या है? सर जी, भारत का राष्ट्रीय फल आम है। अच्छा, ये बताओ कल्लू, भारत का जब प्रथम राष्ट्रपति राजेंद्र प्रसाद को बनाया गया था, तो उन्हें कितने तोपों की सलामी दी गई थी? सर जी, मैं ये नहीं बता सकता। क्यों? तुम क्यों नहीं बता सकते? सर जी, उस वक्त मैं अपने कान में उंगली डालकर खड़ा हुआ था, क्योंकि मुझे धमाकों से बहुत डर लगता है। चलो ठीक है, ठीक है, तो चलो कोई देश पर कविता ही सुना दो। दारू बजारू जब चढ़ जाला हो, तो केहू के नीयत बिगड़ जाला हो। दारू बजारू जब चढ़ जाला हो, तो केहू के नीयत बिगड़ जाला हो। चले चिखना के काम है घुघुनिया पे, घुघुनिया पे। ता नोट बरसेला तोहरा नथुनिया पे, नोट बरसेला तोहरा नथुनिया पे, जब हिलावेलू कमर हारमोनिया पे। चल भाग, नालायक कहीं का, तू गांव में ही ठीक है। जा, फुलगेना के चक्कर में रहा और गांव में भैंसी चरा इधर उधर। हाँ तो बच्चों, आज के इंटरव्यू में चिंटू तुम और पिंकी तुम सिलेक्ट होते हो, और ये कल्लू जो है, ये जाए अपने गांव को, ये कुछ नहीं कर पाएगा, गधा कहीं का, मूर्ख। तो दोस्तों, ये थी मेरी वीडियो। कैसी लगी आपको? अगर अच्छी लगी तो कमेंट में जरूर बताइएगा। और हाँ, अगर आपने अभी हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज इसे सब्सक्राइब कर लीजिए, ताकि हमारी आने वाली वीडियो आपको जल्दी जल्दी मिलती रहे। नमस्कार।